सुबेर होइ गया यार, तो रिश्तेदारी वाली सार पटीदार बहुत हरामी निकला। मोहारा सार पेड़ लगाए दिहेस, एकर रोज उठ के सुबेरे में बहारे के परत है एक ठो। जल्दी जल्दी बहार लिया, वही वाले हुइहैं भैया। देखो का पता आज कंफर्म होइ जाए। केकर फोन आवत है? हेलो। हेलो। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हाल चाल ठीक है? हाँ ठीक है, अपना बतावा जाए। हमारो बढ़िया है। हाँ तो कब आवा जात है? अरे हम ई कहना ना कि जैसे आज ना आइ पइबे, थोड़े इमरजेंसी रहा। हाँ। तो परसों सुबेरवे अइबे हम। आज कहूँ जावा जात है का? हाँ, हाँ, अलग जाइत है ना, तो परसों सुबेरे अइबे, वही लाके पूरा इतना ही तमाम होई के, हाँ। और सब पूरा फिक्स होइ जाए, ओमा कौनो दिक्कत है ना। ठीक है, ठीक, तो परसों जल्दी आयो ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है भैया, नमस्ते। नमस्ते। सोचा ना यार, आज होइ जाए, फिर परसों कौनो भड़काए ना दिए, कहूँ हम डरान हन। चलो भैया, तब का बहारी वहारी यार, अब जाई सोई। अभी देखो कौन लीला हुए, मने कहे ना कि माटी हुआँ तक गिरायो, लेकिन हियाँ कबे गिराए के चला गए। अब एक फरुआ से फिर अपना के तो टारी के तो मजूर लगवाई, चली 300-400 इहू के दी। एक से एक बवाल इनहू सब पाल दियत हैं यार। चार चक्कर ही समझाए गए कि माटी हुआँ तक गिरायो, हुआँ तक गिरायो। चाचा, का हाल है? ठीक है गोबरे, अपन बताओ। ठीक है। देखो यार, उल्टवासी काम कइके ट्रैक्टर लोग यार। का भाई? कहन पूरा माटी जौन हुआ था, पहले हुआँ आखिरी से गिरायो, बाद में गिरावत गिरावत हियाँ तक ले आयो। पहले नहीं आगे गिराए, पर ट्रैक्टर जाबे न करी, फिर मनई लगा हुआँ से हुआँ तक हटवाई हम। लेकिन तो हो चाचा बुरबके हो यार, ये कुल कौन माटी गिरवा है, बूटा ऊटा हिम लकड़ी? अरे बूटा है तो निचवा पटी बहिना, नेवा के ऊपरा भरे बे हम। एक ठो खुशखबरी रहा, जान नहीं पायो? कौन खुशखबरी? हमार शादी तय होइ गवा। अबे मतलब तय ना होइ गवा, आवे वाला है। परसों, मतलब परसों बतवाने ना है। हाँ, हाँ। तब परसों का कहीं रहा, तो काल अइहैं। एकर सारे कैसे बियाह तय हुअन जात बाटे? रुको सार, हमरे होते तार बियाह तय हुई। हाँ तो ठीक है भाई, कौनो दिक्कत ना है। जब तक तहार चाचा है ना, जब तक तोहरे बियाह में तनी भर दाग ना लागे, चाहे जितना रुपया पैसा लागे, खाली हमसे बताओ, हम पूरा पैसा लगाई थे। कुछ बह कहत रहे हो? नहीं, कुछ ही नहीं कह रहे, हम तो मने मन ई सोच रहे हैं कि नहीं से तहार ना बाप है, हाँ। ना महतारी ही, ना भाई है, ना बहिन है। तब? तहार घर बस जाई तो तोहरो वंश आगे बढ़ी, तब है कि नहीं? तो अकेले रही था उतना बड़ा अरे घर। भाई, हमें बहुत खुशी भो कि सारे कौन तो ही करत पता। अच्छा, कहाँ खुआए? अब वो कुल अभी ना जानो चाचा। अरे चलो तो अइहैं तो पता ही लाग जाई ना। हाँ, कल यहाँ आयो ही। तो खाना पानी की व्यवस्था किहा हो कि वैसे झूरे खाना रही? नाही, काल भाई कुल व्यवस्था करब, खाना पानी, देखो, मिठाई। देखाई सुनाई में यहाँ, हाँ। जितने चमक धमक देखाई देबो, हाँ। उतने तहार बढ़ गई हुई, ये का जानते हो? हाँ। नहीं है कि सारे के खेत बारी तो है, लेकिन भिखमंगा है। हाँ, हाँ, ये तो है। ये तो होई ना। तब? तो व्यवस्था पूरा करे और कहिया अइहैं, परसों सुबेरे? हाँ, ना, अब काल है, काल ही। अच्छा, कल ही आई हैं। हाँ। तो ठीक है, हम आइ जाबे टाइम से, और का? ठीक है तो। और अपन जाके देख रेख करो, और मुहारा द्वार तो हमें साफ चिक्कन करे हमने हुआँ। तोहे का कुल लागे मुहारा द्वारा हुआँ, बताओ तो, कहीं तो पेड़ के छिनगवाए दियो। अरे यार, छिनगावल का 3 दिन से हेरी थे, लेकिन वो कुल मिलता ही ना है। कहते हैं 1000 रुपया पेड़ ले पाऊँ, बताओ, इतना महंगा के पेड़ छिनगवाई यार? तो अपना छिनगाई लियो। अरे तो पेड़ पे ना हम चढ़ पाई थे भाई, गिर परी के हाथ गोड़ टूट लिए बस वो। चलो ठीक है। जाओ, जाओ, व्यवस्था करो, हमें बताए हुए, आई जाइहैं तब। रुको सार, तहार बताई थे हम। ए भैया, यहाँ आओ। का बाबू? अरे बाबू, यहीं आए रहे, एक जने गोबरे नाव है, उनके घरे जात रहन। गोबरे? हाँ, तो पता नहीं रहे, उनके घरा पता नहीं कहाँ है। पैसा वैसा तो नहीं कर्जा लिहा है? नहीं, नहीं, पैसा वैसा कर्जा नहीं लिहा है भाई। तो कौन काम है भाई? लड़की के शादी जौन है देखे हैं ना, वही से। अच्छा, अच्छा, अब समझ में आवा, बरदेखुआ हो। हाँ, हाँ। तो मतलब कुछ जान समझ के आए हो कि वैसे ही चला है मुँह उठाए के? नाही, जान समझ के आन भैया, नात रिश्तेदारी में पूरा पता केने तब आयन है। अच्छा, अच्छा, नहीं, बढ़िया काम किहो, चला आयो। तो वैसे तो उनका काका होई। काका हो उनका? अरे बाबू, जय राम जी, जय राम। जय राम बाबू। है गोबरे हमसे परोहिन बताई ना कि चला आयो, तुम्हें घरा नात रिश्तेदार ही हैं। हाँ, हाँ। वो थोड़ा खेतों में काम रहा, हम कहिए भाई, अइबे ना करबो, मिल गयो रस्तवे में यहाँ। ना तो हम अकेला ज्यादा झाम ना फैलाइत भाई। ए, कवन जरूरी है झाम पाले के? चार मनई आवत है, खाली भड़कोही वाले रहत हैं। अब जब दुई बात बतुआब, हाँ। और देख लियब, हाँ, हाँ। ओकरे बाद नहीं तमाम कह देब। जैसे ई कुल पता लगाए लियो, ओकरे कई खेत बारी है, कितना काव है। खेत बारी कुल पता लगाए हैं, 20 बीघा खेत है। लड़का अकेले। तो भाई पढ़त है, हमें का तो जान पाए। बप्पा ओकर मर गए हैं। बप्पा ना है, अम्मा ना है। अम्मा ना है। अम्मा को ओकरे फालिस मार दी रहा। बप्पा ओकर जा रहे कहूँ एक्सीडेंट होइ गया रहा, पता नहीं, तब से उनके लहासियो नहीं मिला। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत दुख झेली अरे बेचारा। बहुत दुख भा बेचारा, कब का बताई, जौन देखी रेखी थे भैया, हम ही देखी रेखी थे। मतलब तू ही मालिक हो ना? मालिक तो हम नाहीं हन। तो लाओ यहीं बतवाई, लौट जाई, का करे घर आ जाई। नाही, अब लड़को के समनवा चलो बतवाई लो ना, हम का, हम तो भैया उनका मन मिले ना मिले, अब हम हाँ बरली बाद में हमरे ऊपर चढ़े। सही बात है, सही बात है ना। तो जैसे कैस लड़कवा है, तू ही अपने बताई। अरे लड़कवा एकदम ठीक ठाक है भाई, कौनो गंदी आदत फादत ना है। चलो मोहरो बताई पूरा बतिया हो। चलो आओ बैठो। ऐसन कौनो डर वाली थोड़ो बात है। बैठो, बैठो। बैठो बाबू, चलो। कौनो दिक्कत तो नहीं रहा रस्ता में आवे में, हाँ? नाहीं, दिक्कत नाहीं भई रहा ना, पंचर होइ गया रहा। क्या चीज काटा कहूँ पड़ा रहा? बस, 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 बस। यही है? यही है, अगवा न जानो कटहा कुकुर है, सारे नोच लिए थे जुड़ते। अच्छा। और देखो, पर पेशाब करे अगर जाओ, हाँ। तो अकेले ना जाओ ना भैया, बहुत कटहा कुकुर काट ले तो 14 सुई लागी। नाहीं, नाहीं, पेशाब कइके आए हैं। हाँ, तब ठीक हो, पहले बताओ। ठीक। हाँ, तब गोबरा, ओ गोबरा, अरे आओ रे, नात बात आई गई। हाँ काका, आइ गए? आइत है, आइत है, आइत है। आओ बाबू, आओ। पाए लाग। ठीक है, ठीक। बैठो, बैठो। गोबरा, जा पानी वानी लेके आओ दे। पानी वानी का कर? आओ बाबू, आओ। पाए लाग। ठीक है, ठीक। बैठो, बैठो। गोबरा, जा पानी वानी लेके आओ दे। पानी वानी का करब हो, आपन घर हुए, पानी का करब? अरे पी लो, गर्मी के दिन है भैया। नहीं, नहीं, पानी में होटलो पी के आए। अच्छा, अच्छा, तब कौनो बात ना है, प्यास लागी तो बताओ, जुरता फिर ले अइबे, मंगाई देबे। ठीक है। देखो, कौनो मेर बैठवाए दिहो। तू परेशान ना हो, हम हैं ना भाई ना, तू काहे लबर लबर करे हो? ठीक, ठीक। तो जैसे भैया आपके गौवा का का नाव है? अकिल कटवा। अकिल कटवा, तो ये तो वही को बगलिए परत हो, सालनगर के लगा। हाँ, हाँ, वही अगवा जाबो तो परी। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है भैया। तो बिटियावा करत का हुई? बिटियावा बिजनेस खोले छगड़ी का। छगड़ी के बिजनेस? हाँ, पहले से करवाए। अच्छा, अच्छा, तो ये कौन बिजनेस, छगड़ी के कौन बिजनेस हुए? जैसे छगड़ी ही। गाँव गाँव चरावे जात ही? नाही। हाँ। 10-15 ठो ही। हाँ, हाँ। और बगिया है हमरे वहीं एक ठो। हाँ, हाँ। तो वही बगिया में ले जाते, अपन खवावत पियावत ही और बेचत ही। नहीं, कुछ तो करे ही चाहिए भाई। छगड़ी के बिजनेस करे कौन गलत काम है भाई? हाँ, हाँ, जैसे गाय भाई राखे रहो, वैसे छगड़ी राखे रहो। नहीं, पहले सुअर के करे रही ना, तो वो जौन है नाई ठीक पर रहा, गंधात रहा महारे भैया, तो हम कहना वो कहता, ओका छगड़ी करवाई दी। सुअर के बिजनेस? करे रही सुअर के बिजनेस तो राजा महाराजा करत है हो। वह, हाँ, वो तो मानित है हम। हाँ। जैसे अपना मालिक होइहैं, दूसरे से कुछ करवावत होइहैं। नहीं, खुद के काम हो तो मालिक काहे दूसर ही भैया? मतलब अपने अपने सब कुछ करत ही, काहे से कि मालिक ही खुद के हो। अब आप जैसे अपना कौन काम करत हो? अपना हम कुछ ना, ऐसे यार वार सत्यार घूमित है। जब एक बिजनेस चालू है तो हमें करे कौन का जरूरत? हाँ, हाँ, सही बात है। तो गोबरा, का कहा थी रे, जैसे बिटियावा छगड़ी के बिजनेस करत थी, पहले सुअर जियाए रही। वका सब छोड़ो, तो ठीक है, बिजनेस आपन आपन वो हुआ था। हाँ, हाँ। वह फोटोइया को दिखाई। फोटोइया कहत रहा लड़कवा, जैसे लड़कवा कहत रहा कि फोटोइया तुम्हें बिटिया को दिखाई देते हो। फोटोइया देख लियो। अब बुरा ना माने, वो छगड़ी एक सथवा रही तो ही खींच लाए रहे छगड़ी। अरे, वैसे कौनो दिक्कत ना है। जमुनापारी छगड़ी बगलिया। ठीक है काका। ठीक है? हाँ। तब भैया, जब इनका ठीक है, तो हमें कौनो इतराज नहीं। मोबाइल लाओ बाबू। अच्छा, हाँ, हम जानी हमरे मोबाइल। जैसे अब इनका ठीक ही, हाँ। तो हमें कौनो इतराज नहीं है। तो ठीक है, और हम सोचा रहन कि जैसे सदिया जब तय हो जाई, तो हाँ। एक ब्रांच और खुलवाई दे छगड़िया का, ये नहीं कही थी। भाई, कमाए खाए, वैसे क्या दिक्कत है? बिजनेस, बिजनेस होता है ना, चाहे दुकान करो, चाहे भैंस पालो, कुछ भी करो। हाँ। अच्छा, ये बताओ, जैसे कि इहो के बारे में जौन पूछे जाँचे, खूब पूछ जाँच लियो भैया। अब का पूछ ली, जैसे सब भाई फोनो में बताए ना। बताए रहा कुल, लेकिन जैसे अब कहा तो पूछ ली था, जैसे हाँ। लड़का भाई दारू शराब ना पिए। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। जैसे कहूँ पार्टी वार्टी में बेचारा जात है, हाँ। तो जल्दी तो जात ना है। हाँ। जैसे अगर कुछ दोस्त आवत हैं, बुलावत हैं जबरदस्ती, तो चला जात है। जाहुक तो नहीं लेकिन अपने हाथे कब्बो ना है। वो भले 10-15 बियर दूसरे खाते पी लिए, टुन्न हो जाए, सुबेरे भरे में घरे ना आवे, लेकिन वो अपने हाथे से कब्बो नहीं पिए थे भाई। है कि ना गोबरे? बिल्कुल। का? पिया था? मतलब अपने हाथे से कब्बो नहीं पिए थे। अरे चाहे जेकरे हाथे से पिए भाई, तू कहा तो 10 नहीं, रोज के आदत नहीं हो, को महीना में एक दो चक्कर पी के टुन्न रहा था, हर परा रहा था, 4-4 दिन घरे ना, तो बात लगे ना कि घरे नहीं पिए थे। अभी जैसे रात बिरात कहूँ जाता हो तो ना जैसे रात बिरात कहूँ नौटंकी नाच होइगा, ऑर्केस्ट्रा होइगा, हाँ। तो बेचारा जात है, लेकिन बहुत दूर खड़ा होके देखिए, जब एकर मन कही तो 1000-500 जाके लुटाई देत है, बाकी उस फालतू खर्चा नहीं है भाई। कब्बो कबार जैसे बाहरे जहाँ से पढ़त वढ़त रहा, तू चुप रहत को यार, सच्चाई बताओ तो बहन बिटिया के लायक बोलती ही। ये खातिर तुम्हें बुलाए ना। अरे तो क्लियर बात होई, चाहे बाद में ना कहें कि लड़का वाले छुपाए रहे पूरा रतिया। देखो बाबू, हाँ। जब भी बहिरे पढ़त रहा, हाँ, हाँ। तो कब्बो कब्बो कोठा उठा जात रहा। कोठा पा जात रहा? हाँ, जैसे नौजवान लड़का है ना, तो कब्बो कब्बो मन भटक जा रहा है, जैसे यार दोस्त बहल्ला होते हैं, बलाए ले जा रहे बेचारे के यहाँ। तो का हम जब जान पाए तो बहुत गाँव से नहा। हाँ। फिर कुछ दिन बाद इनके भैया एड्स के बीमारी हुई गवा। अच्छा। तो चुप रहा यार चाचा, हुआ। नहीं, देहिया के हिसाब से बताए परी भाई कि तू इतना काहे दुबरान हो ना। हाँ। तो ये गला जात रही। हे भैया, तै बत्ते रहा हम यार। उन्हें फोन कुल दोसर दोसर बताए हैं। अरे चुप रहा, इन्हें तो जाना जरूरी ना, उसट हो जाए तो चार महीने में बेइज्जती ना हुए, इससे अच्छा पहले बताई दी पूरा बतिया ना। तो बाबू इनके एड्स के बीमारी रहा, हाँ। तो खरखोदवा दवाई चलत है, उससे कुछ राहत है इनका। ठीक आए गए। नहीं, एड्स कहाँ ठीक होत है, चक्कर हो जाए। नहीं, खरखोदवा दवाई हमरे इसी के जिने वैद हुए, वैद दियत बाटे, अभी नवा इलाज भी निकाली बाटे, उसे ठिकाई जात है। हाँ। और जैसे एक दो चार बराती में जात हैं, हाँ। दो तीन जगह पकड़ गिरे, मारा गिरे, छिनराई चक्कर में, तो दो तीन दिन बंद रहे, हूँ रिकॉर्ड है, एक दिन थाने पे यहाँ, अब जाओ फाइल खुलवा लो, तुरंत इनका नाव पता नहीं करिए पूरा। थनवा पा? हाँ, थनवा भैया पूरा क्लियर है। अब बाकी बताओ दिन ठिकाना कब है? का लड़वा दिन ठिकाना धरी? ई का? चिल्लात हो? अरे काव नहीं करत है सार। काव करत है? काव करत है? काव काव बतायो? अब यार होली आवत है। हाँ। दारू पैसा इकट्ठा किहा है, साल भर में आज दिन खाली पी, वही दिन कसम खाई रहा तब की होली की कि अब नाई पीबे, अब की है होली पी, ओकरे बाद में छोड़ दी, ओकरे बाद में बियाह हो जाई। हाँ। चाचा बहुत बुरा हो जाता, चुप रहा बस। का यार? तो सही कुल के बताओ कि पैसा धरे न होली के हम दारू पिए। अरे तहार दोस्त लोग इतना का इकट्ठा चंदा कर रहे हो, वही करती तो। नहीं, नहीं, बताओ बाबू, जो असलियत है बताओ। हाँ, ये चक्कर ये हमरे के ससुरारी भैया। हाँ। तो जब छोट रहे तब के बात बताई थे। ये इनके बुआ कहिन कि मतलब इनके हमार वो हुए ना, हाँ, भतीजा, हाँ। तो इनके चाची कहिन हुए रही, कहिन कि जाओ भैया दुधवा के होटल पे यहाँ जहाँ हम दुधवा दीत बाटे, जा 1500 रुपया ले आओ। हाँ। अब ये 1500 रुपया लेके घरे भाग आए। अब फिर इनका बुआ जब घरे आई तो खुद सार उन्हीं के सामने बेशरम बन के गए, पैलगी करी। इतना तो बढ़िया लड़का है कि मुँह नाई छुपाओ, तो कबो गलत काम कर लेते बाबू। का हो बताई बाबू यार, तो क्वालिटी बहुत हाई फाई बताओ। हाँ। जोन कहा क्लियर बताई थे भैया, अब ये बताओ। चाची बुलाओ थिन, चाची। हैं? चाची बुलाओ थिन, वहाँ ते जाओ घरे देखो तो। का करे? नहीं, बैठो बाबू, तू बैठो, बैठो तू। अरे का बुलावत थिन वहाँ ते। अरे सुनबो हमार बतिया। अब भैया और एक बात बताई दे, भाई विश्वास न करबो। हाँ। एक चक्कर ये गए शादी में यहाँ। हाँ। बताई दियो बरे। अब का कुल का बतावत हो यार, हुआ? अरे बताई, बताओ ई। जैसे चक्कर गए शादी में यहाँ, हाँ। तो हुआ जैसे दुल्हन के गहना गुरिया सब रखा रहत है ना, हाँ। ये मम्मी की मंगलसूत्र गायब कर दीन। अब जब पंडित कहें दुल्हन का मंगलसूत्र पहिराओ तो मिलबे ना करे। हाँ। अब वहीं लगाए रहो कैमरा, इनका मुँह थोपड़ा आएगा भैया। तब गए लोग दोबारा दे के आए, लेकिन हमार सूत्र मनाओ बेचारा मारा नहीं, तो तब से चोरी नहीं की। हाँ, कब्बो कबार जैसे कहूँ दाँव लाग गए तो भले मार दिए, लेकिन हमरे सामने ना आए। तब बाबू, तब हम चलित है अब। काहे दिना नहीं धरबो? दिना जैसे बाद में धरब अब। अच्छा। ई का है? जाई तो कुछ जरूरी काम रहा, हाँ। तो जाबे तो जैसे फोन करके बताई, घरों से सलाह ले ली। नहीं, नहीं, ले लो, ले लो। जैसे इनका जो कारनामा है, हाँ। ओका कुल बताई दी। वो तो पहले के बताएन है, अब ना ये हमें का है। अच्छा। अब तो सिर्फ चरस वरस कब्बो कब्बो पिए थे, बियर वियर छोड़ दी, कासे वैसे दारू हे भैया, जयराम जी, हम चली थे बाबू। अरे सुन बा भैया। बैठा, हम ना बैठा। चली थे बाबू, भैया। जयराम। अरे ना सोचो कि गांजो पिया थे, कब्बो कबार जैसे होली दिवाली में मार देते बस। ठीक है भैया, चली थे बाद में। अब हम चाचा को हम मुंह मारो तो सदिया हमार काहे भड़काए तो बताओ। हम ना, हम जैसा असलियत बताए नहीं भैया। असलियत हमें बता जाते, गांड मार लियो मार। हुआ। हम का तहार गांड मार लिया नहीं? अब ना रे, क्यों जने तो आए रहे। अरे शुक्र मनाओ कि तहार बियाहवा कैंसिल करवा दिहन, क्योंकि उ कहते बिटिया छकड़ी चराव रही, फिर सुअर जिया रही, ओकरे खेत तू बियाह करबो? वरना नीक लागे रही, चाहे जौन करे उ। वहाँ भाई, अब एक बार कौनो ना आवे रही। तहार बियाह करवाई देबे कोनो बढ़िया बिजनेसमैन लड़की वाली से, ठीक है? लड़ा बियाह करवा देबो भाई, छोड़वा देबो, उ काम करी गाँव गाँव गल्ली गल्ली जाए के, तू बैठ के खाबो ही, हमें बिजनेस करवाई दे। कोनो रोड वोड पे यहाँ जौन धंधा करत ही। ठीक है? चला जाओ, अब तू चला जाओ, तो हमार हुआ। का बताइए, मेरी जिंदगी झाट भय है। कौनो मियाँ तो मिला आए रहा बेचारा, तेल लगवाए कहूँ, पता नहीं मौसी या फुफ्फा फुफ्फी से कैसे कहन रहा। ई सार ककवा आवा गांड मार दिस, बना बनावा घर ही हमार उजाड़ दिस। लाओ भैया, परसों कहीं ना बेशरमाई अपने फोन लगाई, देखी काव कहा थे, काव नहीं कहा थे। वैसे कहते मारिन जाए, गोड़ हाथ गिरे। हेलो। हेलो। भैया नमस्ते। नमस्ते, खोल लो अपने गाड़ी। ई का है? अच्छा, कब छितराए गया, मुझे दोबारा फोन मिला, साले हरामी। अरे भैया, कमीना। भैया बतिया सुनो। का हो? अरे का भा बिहावा के परसों कहोरा बताइब। बिहावा? हाँ। अरे पट्टब सार मरी जाबो सार रोगिया बैतलिया सारे रह गए। सरपंचिया साले तू छिनरा सारे हरामी, हम तोहे इतना ही जान रहे, तोरे चाचा कुल बताइन बेउड़ा ससुर। अरे मान जा बाबू, उ सब कुछ ना है यार, पहले करत रहन। अरे कहीं तक कि अब भूल के मिलाए हो ना, नहीं तो सार टिटिरी का तो इस चला जाबो सार हरामी। सार हम तोहरे मुँह मूत दिए भोसड़ी वाले। हरामी साले नहीं का। लड़चट्टा। हरामी। अब सार का झाड़ू खा लेबो, हिम्मत हो चलाओ, मुँह मूत दी तोहरे। सार जतने कह के गयो घरा। बेवड़ा साले हरामी, पता नहीं कहाँ छिनरई धरतई करत है सार, पटकब छितराई जाबो, शादी करिहे सार, रह जाबो रणवत खुंडी रहबो सार। करे थे सारे कुछ कह लेबे। अरे बाप। गोबरे, का हाल? अब तू चला जाओ, झाड़ सुलगा तोहरे ऊपर बस। सुन बे यार। का लड़वा सुनी यार, हुआ शादी बेकार कर दियो हमार। अरे तो तहरे एक ठो कैंसिल भवा, दूसर लइका आइन है ना। आए? और का, वैसे थोड़ो माइन बाटे। मने तहार बियाह कैंसिल भवा तो हमहू के बड़ा दुख भवा भाई, का बताई यार। बकचोदी ना बताओ, तोहरे चलती कैंसिल भय बस। अरे तो हम कैंसिल करवाए तो हम फिर लइके आए तो यार। चलो अच्छा बताओ। देखो, लड़की ही धंधा करत, मतलब धंधा करत ही लड़की दिल्ली में है। बचपने में वो घर छोड़ के भाग गई रही, क्योंकि वो अपने चाल चरित्र से बहुत बदचलन रही। तो घर वाले बोले न का, और इसके मारे बैग उठाई भाग गए दिल्ली। तो दिल्ली में गए तो जीबी रोड पे यहाँ बढ़िया धंधा करत ही। जैसे संझा के 8-8 बजे गाड़ी भर के मनई आवत है, ओका बैठाए के लेके जात है और फिर रात भर राखत है, फिर सुबेरे लाके छोड़ जात है पैसा के साथ में। अब बताओ, इतना बढ़िया लड़की तुका कहाँ मिली, जौन पैसा तुका कमाए के देई, तुका कुछ करे के ना है, रूम में कोल्ला रहो, चार मनई इहे बैठा लेके चला जइहे, फिर कोल्ला शाम के लिए छोड़ दिहे और तू ऐसो आराम से बैठ के खाओ पियो और व्यस्त रहो, मस्त रहो, खुश रहो, आईफोन चलाओ, कार में बैठ के घूमो, तुका काम ना धंधा करे, इतना बड़े ई का सारे? चाचा, वो की गाड़ मारे पुतारू हमार। अरे भैया, तहार घर बसाई था यार। जीबी रोड का, जीबी रोड का बता। अरे मतलब जीबी रोड ना जानत हो, दिल्ली मशहूर है भाई। तो मशहूर है तो जौने काम में मशहूर है, तौने क्यों काम लेबे घरे यार? अरे तुका वही कुल मेरे को चाहिए यार। अब हम मोहम्मद देव चाचा, तू चला जाओ ना, तब वलार के मारे बस। सार रणवई मारबो, तहार घर द्वार घंटा बसी। तू अगर दिखाई पर मुहारे तो मोहम्मद देव। अरे हमें कोनो जरूरी ना है यार। तू अब सार साले लड़चट्टा। हरामी सार हमार शादी मारी सत्यानाश करवाए दी।